अरे जिज्जी, जानी नाई, छोटका के भाई आए रहे, तो लइके आए रहे 1 किलो सेव लइके आए रहे, और 1 दर्जन केरा लइके आए रहे। तो अरे अब छोटका हमारे जिज्जी कुल बटोर के लिही भाई। अब इहो सोचे चाही जिज्जी कि मने बुढ़ऊ के तबीयत खराब है, बूढ़ा तबीयत खराब है तो लाओ दे दे, दे एक एक ठो खाए खाए लिया, लेकिन ई उनके अंदर नाई है जिज्जी, बहुत ललचहिन हमार जिज्जी, बहुत ललचहिन। हाँ, तहार सामान कहो खाई लिया, लेकिन आपन सामान देखावे के दाई नाई है, ये नियर नाई हमरे छोटका। जे दलिद्दर घर के रहत ही बहिनी, नाई आँखी देखे हई, तो के का करिहैं? वो वाली हाल, न दादा राज, न भैया राज, सैया राज, टिहुका राज। जे देख लिही कहूँ माल देख राज ही, तो उनके जैसन केहू हइये नाई है। ठीक है, काव पाँव काव धई लिए वह। हाँ जिज्जी, हाँ, अबे कहे के नाई चाही जिज्जी, मुँह पाई के जिज्जी कौनो बतिया कही त है, जान लियो। अहे हमारे जिज्जी केहू से ना कहियो, नाई जनतू नाई हमरे टोलवा महिया का के जनी बाटी ना। अरे हमार जिज्जी का तोरे जीव का बात ले लिए, अब कहाँ केहू से नाई कहबो, दूसरे जगह जैसे तो घुस के तैसे कहो पुआई दिए टोला भरन जिज्जी। तो उहे कही था जिज्जी कि कहो ना। अरे अब की त्योहारी आए रहा ई जिज्जी, अरे हमार जिज्जी 2 किलो चाउर नाई रहा, ठीक है, 1.5 किलो चाउर रहा, वही 1 किलो पिसान रहा। अरे हमार जिज्जी ऐसे पसारवा से दुई पसार रहा वही दाल, ठीक है, तब लेके आई झोरा महिया, उनका भतीजा, पटीदारी में का भतीज रही, तो वो झोरा में लेके आए जिज्जी। तो हम कहेन, "ये मोरी मैया, ई झोरा में का लेके आ?" लेके आए जिज्जी, साइकिल खड़ा की तो लेके गए, नहीं से पकड़ाए भी साथ में, वो ले ली। तो मैं समय तो नहीं पूछन, बाद में हम कहेन कि "अरे छोटका, ई का रहा हो, चुप्पे चुप्पे ले जाए भेलू खवाई नहीं।" तब का लगी कुछ नहीं जिज्जी, का बोला था, त्योहारी रहा। तो हम कहेन, "जाओ दादा, आग लागे जाए सुलगा फूटे, इतना दलिद्र हमरे सबके दादा, पचाका बोरा भर के आवत है, तवन बूढ़ा कौनो गिनती ही नहीं करत है, अब उनका तो मुँह बैठाए हैं।"